चल दुलहिनिया, चली। हाँ अम्मा, चला। अम्मा, केतना नीक नीक लौकी फरी है ना अपने खेतवन मा। हाँ दुलहिन, तू सही कहिउ, अबकी अपने खेते में बहुत लौकी फरी है। अच्छा दुलहिन, एक काम करा, जल्दी जल्दी हाथ बढ़ाए रहा तो, अबे भांटो तूरे का है, ना घाम होइ जाए। हाँ अम्मा, ठीक है। अब बाजार भरे के बहुत लौकी तोड़ लीन गया, एक काम करा, चलाओ चली गोभी काट लीन जाए तो फिर भाटा तूरा जाए। दुलहिन, ई छोटकीवा खाना बनाई ले होए का? 10 बज गया, अबे तक का आइस नाय। तुमका का लागत है, ई खाना लइके आए कि ना लइके आए? अम्मा, लागत है तो लइके आए। अम्मा, वह लइके आए गे छोटकीवा खाना। लावा धरा दुलहिन खाना। ए बड़कीवा, आओ रहा दे अब सब्जी तूरे का, चल खाए लीन जा तो तूरा जाए। लड़कवा, आ तहूँ खाए ले, फिर अबहीं तूरा जाए सब्जी। लीजिए मम्मी जी, खाना खाइए। का रे दुलहिनिया, ई त ते रोटी और चौरे लाए है, सब्जी और दाल ना लाए का? केथा से खावा जाई, आय? ओ मम्मी जी, मैंने सोचा कि आप लोग सब्जी के खेत में ही हो, तो सब्जी की क्या जरूरत है, इसीलिए मैंने सब्जी नहीं बनाई मम्मी जी। हाँ देवी जी, तू सही सोचू। का रे, ई बताओ, कच्चे सब्जी खाई जाए का? आय? ई छोटकीवा तो गजब बुड़बक मेहरिया है, हाँ? उसके तो मार घूमत फिरत है, "I am so talented, I am so talented." बतावा, ये कहे तनो नहीं पता कि खेत में कच्ची सब्जी होत है, ओका बनाई के खाए के परत है। अम्मा जाए दा, छोटकीवा के नाई समझ में आवा, केथो दूसरे से खाए लीन जाए अपने सब। केथा से खाए जाए, बतावा। जाए दे छोटकीवा, दुखी ना हो। वही मड़हिया में चीनी चाय के पत्ती रखी है, स्टोव रखा है, जा चाय बनाए ला। और जात कहीं दो तीन ठी मिर्चा तूरे जाए, नून रखा है, नून मिर्चा खूंद लाओ, वही चाही से रोटी खाए लीन जाए और नून मिर्चा से चाउर, ठीक है? जी दीदी जी, मैं अभी जाती हूँ। दुलहिन, कहा तई जब तक छोटकीवा गया है चाय बनाए और नून मिर्चा खूंदे, तब तक लावा अपने सब थोड़ा बैगनवे तूर लेई। हाँ अम्मा, भूख तो बहुत लागी है, लेकिन चला तूरे लीन जाए। अरे दैया रे, अम्मा। हाँ, बोली। अम्मा, कहा तई छोटकीवा का तो भेज देई चहिया बनावे का, लेकिन मड़हिया में ना नून है, ना चीनी है, कैसे उ बनाए? लड़कवा, जा जल्दी, दौड़ के बगली दुकानी से नमक खरीद ला और चीनी, जा, छोटकीवा के दई दे। हाँ अम्मा, जात ही। जा, जब ले तै लइके अउबी, हमरे सब तूरे रहा भांटा। दुलहिन, जल्दी जल्दी हाथ बढ़ाए रहा तो। ठीक है। लीजिए मम्मी जी, चाय लेके आ गई मैं। कीवा, चल, खाना खाए ले, फिर तूरा जाए। हाँ अम्मा, चला। आ छोटकीवा, धर। अम्मा, ले चीनी नमक लइके आइ गए हम। मड़हिया में गए रहे तो छोटकीवा नाय देखान। कीवा, चाय बिना चीनी के बनाए है का? नहीं दीदी जी, वहाँ झोपड़ी में तो बोरी में बहुत सारी चीनी रखी हुई थी और वहीं पास में एक पैकेट में नमक भी रखा था। यतनी पागल मेहरिया है कि एका चीनी और यूरिया में फर्क नाही पता है। अबहीं तो सबका मारी डारत ही। आवे दे एका चिंटुआ के तो आज हम बताइत है। और कैले शहरी लड़की से बियाह, कहे हमका शहर के लड़की चाही। चोरन के चक्कर में बदेखुआ नाहीं आवे के तैयार है यक्कौ। एक जने का पंडित जी कौनो मियाँ चिरौरी मिनती कह के पठाए रहे तो उन्हें गाँव भर घुसहिन न दीन, बाहरवा से भगाए दीन। बप्पा, तू काव कीन चाहत हो, हाँ? आखिर हमार बियाह गवन होए कि हम रणुआ मर जाई, तू आज बताइ दियो, का फरियाद दियो। काहे से हलंग हम कोरोना महिया चिरौरी करत करत थक गएन कि बप्पा हो, सस्ते में निपटत बाय, हे लागे निपटाए दियो, दुई रोटी के जुगाड़ होइ जाए हमार। लेकिन तब तुहें दहेज चाहत रहा। तू हमार बाप हुआ कि दुश्मन हुआ, हाँ? करेजा पाथर धइके बैठा हन चुप्पा, तब इनका कुछ सुझता नाहीं बा। आज का क्लियर कर दो कि कब तक हमार बियाह होई। अब जब ना करे के विचार में हुआ तो बताइ दो, केहू लइके जाई भागी कहूँ हम। एकर सारे बहल्ला के देखो, बउचट के, कुल शरम लिहाज ससुर धोए के पी गयो, नास भई नहीं के। जतना ही तो तड़फड़ात बाटे ना मेहरारू खरती, खाली 30 दिन, 30 दिन के अंदर तहार सारी सेखी अंदर घुसे जाई, बउरहा सारे नहीं के। मेहरारू बिना निकसा चला जात बाटे ये बउचट सारे। तू पैदा होइ गयो हमरे कुल मा उजागिर कइ दियो ससुर पूरा मारे एकदम सन्नाम कइ के धइ दियो। पूरे गाँव भरे महिया यह तमाशा चलत है, जौने लंग निकर जाओ तौने लंग धोंधे के बियाहवे नाई होत है, धोंधे के बियाहवे नाई होत है। यही करनी का अगर तू करत रह गयो ना बच्चा, तब जिंदगी में तहार बियाह न होई। सौ दाई कहन कि भैया हो चुप्पा संतुआ मार के बैठा रहो, जब दयु लिखे होइहैं तो अपने मने होइ जाई। इतना न झंखब तू का खरती, लेकिन इनके ससुर के कुछ समझे नहीं आवत है। तू छठिया चुका हो बप्पा, और कुछ नहीं है, साफ है, साफ हम जान गए हैं। अब गुरुजी पढ़ावत रहे स्कूले में कि करम केहे से होत है, दयु भगवान भगवती कुछ नहीं करे होते। मैं खाना सामने धरा रही तो उठा के खाए के पड़ी, तब तो पेटे में जाई कि भगवान आए खवाए दिया है। हम जान चुका हन, तू हमार भलाई नहीं चाहत हो, ना, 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 चाहता ही नहीं हो कोनो मियार मा। ने तो यहाँ से भाग जाबे कि लाठी उठा लेई। हमें बूढ़ न जाने धोंधे तू। अबहीं जंगरे कमी नाहीं हमरे देह में, जब मारे लागब तो गनब नाहीं कै लाठी पर आए तोरे पीठी पर यहाँ। भाग सरे से, भाग जल्दी। अब भाग जाबी हो जाने रहो, अब भागिन के तुहैं देखाइब, हम का बताए देइत है। अरे नाहीं हो धोंधे भैया, ई तू कवन बतकही शुरू कर दिया है? वैसे तोहार गनती तो समझदार लड़िका में रही गाँव के, अब तू भागे बिड़रे वाला चैप्टर कहाँ से तोहरे दिमाग में घुसर गया हो? का करी न भाग जाई तब काका, हैं? मने जब हम मुँह से न कह देई तब इनके कुछ सुझता ही नाहीं है, बुढ़ाई गए, 50-60 साल के होइ गए हैं। वहाँ कोरोना भर हमें टरकाए रहे, दहेज के मारा हमार बियाह नाहीं हुए दिहिन, कहिन हमें है करे के, हऊ करे के, एक्कै लड़िका है, कुल शौक पूर करब, तब पूरा कोरोना निकल गए। ओकरे बाद 5 साल बीत गए, आज एक्कौ इनके समझे में अउतै नाहीं है। मैं कुछ उमिरिया हमार रुकी परी बा, 27-28 साल के होइ गए बाटेन, हम कब तक चुप्पे बैठा रही, हम जीव पर पाथर धइ के? ना, ना, तो धोंधे भैया, जैसे अचानक में कैसे तू इतना रिसिहा पड़ गयो हो? जैसे कोरोना 19 में लाग रहा, 25 चलत बा, 6 साल बीत गए। तो जैसे 6 साल बिताए डारो, तैसे 2-4 महीना और संतोख मार के बैठा रहते हो। काहे इतना रिसिहा परा, हमें तो यह नाहीं समझ में आवत बा सारे का। रिसिहा परे वाला बतिया बाय काका, न रिसिहा परी तब का करी? अपने कुकुर भुकवा वाले फुफ्फा का कम से कम 100 फोन किहन है हम कि फुफ्फा हमरा बियाहवा कहूँ जुगड़ियावो होइ जाए। तब पंडित का समझाए बुझाए के एक ठो बरदेखुआ पठाए रहे। अब ऐसा ही चोरन के आतंक फैला है चारों लंग, गाँव भर का बरदेखुआ गाँव में न घुसाई दीन, बाहर में भगाए दीन। ई कौनो तरीका होत है, हैं? हमार तकलीफ केहू समझे नाहीं आवत है काका, हैं? बताओ अब आखिर हम कौनी में जिंदगी बिताई आपन? ना, ना, ई तो बहुत ज्यादा गलत होइ गए तोहरे साथे धोंधे भैया। ना, हमें कानो कान खबर नाहीं रही कि तोहार बरदेखुआ आइबे बाटे, और ना तू तनिका बसिनाखत दिहौ हमें। ना हम ही जाए ठाड़ रहे गाँव के बहरवा 2-4 घंटा, कब मने ठाड़ रहे, कुछ खियाए थोड़ा जाइत हम। अब तू बतायो काहे नाहीं हमें हो? नाहीं, नाहीं काका, तू समझ नाहीं पायो बात का। जैसा धोंधे भैया यह नाते न बताइन हुए कि शायद भांजी उपारे वाले बहुत जने बाटे ना गउँवा महिया। तब जान पावे कि धोंधे भैया के जुगाड़ सेट होत बा, तो के भांजी पार देव है बीचे महिया, तो मामला सब सुपुट्ट होइ जाए। यही नाते तुहसे न बताइन हुई। हाँ, यह बतिया रहा काका। जैसा हम सोचन का पता केहू के ना नीक लागा, तब केहू सट कराई दिया मामला सारा। मैं देखत हो पहले ही बाबू कैसे कलपत बाटे सार नहीं के मेहरारू खाती, हाँ? का बताओ, पता नहीं कौन जुग जमाना आइ गए बा, सारे का एकदम बर्दाश्त करे के क्षमता है ही नहीं है लड़कन के आजकल के। देख हमरे सबके सीएम रहा सारे कहिया कि बाप महतारी के सामने बियाहे के नाम नहीं लीन जात रहा। आजकल का जुग आइ गए, कहा था ससुर भाग जाब जब बियाह न करबो। का कही, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है, बुद्धिया न काम करत हो। फालतू बतकही ना किहो बप्पा, हम कुल जानी था, सारा हिस्ट्री पहिलन से पता है हमें। तोहरे जुग जमाना में 12 साल पर बियाह होइ जात रहा मनई का, 28 साल तक अगुआरे के नाहीं पत रहा बैठ के, जैसे हमें बैठाए बाटे अब तू। चलिए है बतकही बतुआए बिना मतलब वाली, समझे में नाहीं आवत है तोहरे, साफ है साफ तू छठिया चुका हो। ने तो चुप होइ जाबे कि सही मार गिरा दी तोका हम, हाँ? अरे अब रहा दो राम भरोसे बाबू, काहे तुहू लड़का के साथे लड़का करम लपटियान हो? ऐसा लड़का जवान जहिल बा, 27-28 साल के होइ गए है, अब उसे तुरियाए के नाहीं चाही, दोस्ताना व्यवहार करे के चाही भैया, बात का समझाओ। जब लड़िका लड़िका के निहाइत रहा तब उसे दोस्ताना व्यवहार करे के चाही पेलई बाबू। मने इनके कौनो हरकत तुहें बिलगात है लड़िका यार। अब में मेहरारू कुछ जेबी में थोड़ा धरे बाटेन के निकाल के लगे न ससुर का दे दे, जैसे परेशान है, छटपटात है एकदम से। अरे तबो तुहें कुछ बुद्धि विवेक से काम लिए के चाही राम भरोसे भैया। तैसे कुल मामला वही बियाहवे खातिर तो गड़बड़ात बा। तो कहूँ से आपन घेर घार के गुआठ दिया नहीं, प्रेम से आपन जिंदगी जिए, वही बिना जब बगदत बा तो आखिर का करबो? और कोनो रास्ता थोड़ा बा एकर? जवन करहिन का करे क है तवन काहे टारत बाटे बिला जरूरत के? कहबवा यनहु गलत नाई बाय। जैसे 27-28 साल कुछ उमिर होत है। अब जैसे अवस्था पार हुअन चली जात है, तब तकलीफिया तो यनहु होबे करी। तुहूँ चिरौंजी भैया कवन चैप्टर शुरू कर दिया है? ऐसा कुछ हम जान बूझ के तो रोके नाई बाटेन कि हमरे हाथे है, हम ओका रोके बैठा हम दबाए। ऐसा यक्का जने बाटे ले जाए के हमरे आए। अब हम सोचत रहें तेका धूमधाम से ठीक ठाक बियाह हुअत, कहूँ दियक ताक के बढ़िया तलिया के। अब हम का जानी ससुर ये कलपत है वही खरती, एकदम इनके रहाइश नाई है। ऐसा बतिया हमार समझाओ। तो हम बाप होइयन का, तब हमारा तो कुछ अरमान है कि हम यह मेर के इनके बियाह करब, इतना धूमधाम से मनइहैं, खइहैं, पीहैं, तमाम कुल व्यवस्था करब। अब ओका कुल इनके सार के समझन नाई आवत है, तब का करी हम, बताओ? नहीं, ई तो बात तोहार गलत है राम भरोसे बाबू, चाहे मानो चाहे न मानो, ठीक है? तो तोहार शौक अरमान पूर करे के चक्कर में धोंधे भैया कब तक बैठ रहा है? हैं? जवाब दियो हमें यह चीज का। भाई साहब, यनहू क तो आखिर कुछ शौक अरमान होई, ओकरे बारे में तो कुछ ध्यान देतइ नाई हव, अपना धइ के झोंक्या हव बिना मतलब के बतकही। अब हमार कहा मानव, तब यही नवंबर दिसंबर तक इनका जुगाड़ सेट कर दियो, जब नहीं ठंडी पार न होए इनके, जानो, तब बात ठिकाई, नहीं मामला अब खराब होइ जाई, पानी खपड़ी के ऊपर चला गए है। तो तोहरे सब मिलके आखिर काव करावे चाहत हो भाई? हाँ, तीन जने चार जने इकट्ठा होइ के बाटे, सौ मुँह मुँह एक मुँह चूतर होए वाला हाल के है एकदम से। मैं हमरे 80 बीघा जमीन बाय, तमाम धन संपदा है, यक्का ठू हमरे लड़िका बाय, अब ओकर बियाह हम अपने हिसाब से करब कि तोहरे सबके अकताने ले जाए कह दियब कहूँ? अच्छा, तो ये 80 बीघा जमीन और धन संपदा बीच में बाझ है, कहो राम भरोसे भैया। तब अगुआरा और का कह जाई, बहुत जने रहे यही इलाका में हियाँ, जेकरे सैकड़न बीघा खेत रहा और धन संपदा रहा, वही के चक्कर में मार दहेज के लालच में बैठाए रह गए लड़िका। अब अंततोगत्वा 40 साल के पहुँच गए, तब चिरौरी मिनती कई के बियाहवा किहिन है लड़िकवा के। एक दो नाई है, कम से कम 10-20 जने अंगुरी पर गने धरियन, कहा तुम्हें बताए दे अब। या सब भैया, तोहे सबके हम हाथ जोड़ित है, कहो तो गोड़े गिर लेई। बियाह गवन जब तक हमें मनमाफिक परिवार न मिल जाई, तब तक न कर पाई। अब वह अपने बजट व्यवस्था, अपने सहूलियत के हिसाब से करब, अकताने तो न करब। फिर वह जबरई चालू कर दिहो तू बप्पा, मने बियाहवा हमार हुआ खाए, हमरे साथे रहे खाए, का तब हमरे हिसाब से करबो कि अपने मेर कर लेबो तू? अब या चाहे राम भरोसे बाबू कि जब बहुत छाँटे बीने में बाझत है, तेका वह निर्विक्षण मिलत है। हमार अनुभव है, मैं 35-40 साल लंबा अनुभव है, यका हम देखेन है तबै कहित है। ठीक है, यही से हमार कहब है कि बहुत ढेर छाँटे गिने में ना बाझो, जवन मिल जाए तौने में आपन कह धइ के फुर्सत लियो। तोहरा उमिर अवस्था अब दूसर होइ गए बा और लड़िका तोहार 27 साल के होइ गए है। जबरदस्ती कुल जगह ही नाई चलत भैया। अला यार मनिहा नाई काका, कौनो मेर में माने वाले जी होबे न करे। न माने के तो 2019 से इनके हम चिरौरी करी थे कि हम सस्ते महिया निपटत बा, निपटा जो, अब तक निपटा न देहे होते, यही नाते हमें बैठाएन बाटे। अब या चाहे काका, इनसे कह सुन के हम गएन हार। अब हम उहै करब जौन हमार मन कही। तोहरे सबसे निवेदन है कि हमार गलती न दिहो यह कुल मामला महिया। ऐसा कैसे तू अपने मन का कइ लेबो? तू कइ के देखाओ अपने मन का। काल्हिन तुहैं हम सारी संपदा से बेदखल न कइ दिहन तो हमरा नाम राम भरोसे नाहीं है। हाँ, तो तू कइ दियो बेदखल हमें। कइ दियो, काल पेपर में निकल जाए के चाही बात। तू बेदखल कइ दियो, हमें तोहरे जमीन जायदाद का 1 इंच नाहीं चाही बप्पा। जे भगवान हमें पैदा किहिन, ते भगवान हमें रास्ता दिखाइ देहैं कमाए खाए का, हम कमाए खाए लेब, चाहित है, अब ना आइब लौट के हियाँ। तो भैया दर्शक बंधु, वीडियो कैसा लगा, एका कमेंट में जरूर बताओ। धोंधे भैया के बियाह कैसे तय भय, का भय, भय कि नाई भय, एका देखे खातिर अगला भाग जरूर देखो। अब वीडियो देख भयो है तो एका लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। हाँ, चैनल सब्सक्राइब कर लो भैया, हाथ जोड़ के विनती है तो सबसे। हाँ बाऊ गजोधर पांडेव कही है, विनती है तोहरे सबसे, चैनलवा सब्सक्राइब कलीन करो, वीडियो पर हाइप कर। सब वह सार आवत है बहल्ला, बाबू आवत है तब भाई इनका बेड़ा गर्क। आखिर वका ना बलैबो तो न चली, वका तब पता नहीं काहे देखी ले हमार खून झुरा जात है एक पौआ। और जो कहूँ 4-6 रोज रुक गए ना, तब हमरे जान लो खूने कमी हो जाए देही महिया। तो हमें अगर ठीक ठाक देखा चाहत हो, तो वह लावे छोड़े, ओकरे बाद तत्काल उन्हें विदा कर दिहो, ठीक है? नहीं, नहीं, सुकुल जी बहुत नीक मनई है। वो आई है मोहारे, तब रुका चाहिए तो रुकी है, हम भगाए न पाई। भाई, वका खत्ती तू परेशान ना हुआ। गजोधर पांड़े ऐसा ऐसा ट्रिक जानते हैं कि वह गाँव के बाहर में छोड़ के चले जाइए। वका कुल तू हमरे ऊपर छोड़ दियो, तो टेंशन न लियो, खाली चली जाओ मस्किनवा, जवन कुछ सौदा सामान कम हो तौन लइके चली आओ फटाका। रुपया हमरे जैकेट में धरा है 20,000, जितना मन कहे उतना खर्च कर दियो, सब सामान सब ले आओ, कौनो चीज की कमी न रहे। हाँ, यह हम तुमसे कहबे रहन। ठीक है, तो हम निकली था मस्किनवा के लंग। अरे पांड़े जी, तू हियाँ जंगलवा में का करत हौ दबे नहीं का? तुहाँ 2 घंटा से हम हेरित बाय। हुआँ कुल पंचायती हा बैठा है, बताओ टाइम का तुहाँ कौनो होश रहता ही नहीं। ई तो गलत बात है पांड़े जी। तो पहलवा इनकार कर दिया रहा तुहाँ कि हम ना आए पाई। मन फैला, तू जान से जा, जा फटाका मस्किनवा निकरो, ना विलम्ब हो जाई तुहाँ। हाँ काका, अब बोलो का कहत रहो? मेहरारू के सामने कुल बात नाई कही जा सकत काका। तोहरे केहू है नाई आगे पीछे, तो तू हमहू कब है रणुआ कह दिन चाहत हो का? अब बताओ का दिक्कत है? तो हमें सबका कवन दिक्कत हो जाई पांड़े जी? हमें सब सारे संसार का दिक्कत वैसे दूर करत रहता है हरदम। कल हियाँ तुमसे बतैबो कि यहाँ ना दाएं फिर बताए दिया एक बात। जवन निकलुआ बा तोहरे पतिदरवा, ओकर सारे कौनो जतन जुअर घटाए के हमरे सब बियाह फाइनल कराए रहन, तो उ सार यतना जुअर से धांधा रहा कि बियाहवा के 5-7 रोज पहलवै अपने बुढ़िया के लइके भाग गए हो पांड़े। उहै बेचारा जौने लड़किया के सदिया तय कराए रहन हमरे सब, उहै 10 मनई लइके इकट्ठा होत है रोज तब से। अब वही महिया तोहैं चले का जरूरी है। जैसे गाँव के इज्जत सम्मान के बात है, अब तोहरे अस बड़ाहिल मनई हुआँ न पहुँची तब मामला गरमाई नाहीं ठीक से। चलो जल्दी। वाह रे निकलू वाह, बहुत बढ़िया काम किहिन निकलू भैया हमरे। जैसा मन है आवश्यकता रही काका, और आवश्यकता के लिए कौनो नियम कायदा हइये नाहीं है यह धरती के ऊपर। ई प्रकृति के नियम हो, नेचुरल। तो बड़े भारी बाल बुद्धि मनई हो, मने पूरी बतिया समझ पायो कि वैसा धइके हो लिया हो। उनके जैसे बियाहवा तय भय रहा, तेका लइके भगते चाहे जौन मन हुआ तवन करते। वह अपने बुढ़िया के लइके भाग गई, गलत नाहीं बा। आय काका, पहली बात तो ई कि ओका बुढ़िया कहब छोड़ दियो, उ बूढ़ न रही हुई, तबे तो आखिर यतना वाजिब कदम उठाइस है उ, तो ओका बूढ़ कहबो तू? ना, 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 ई गलत बात बोलब बंद कर दियो तू। दूसरी बात कि साहब निकवलू भैया जौन है, हमरे बियाहे के साल वो 20 साल से कम नाई रहे, और हमरे बियाहे का आज 22-24 साल होइ गए। तब उनका उमरिया नाई जोड़त बाटे, वो मने कौनो बूढ़े से कम रहे? जब 44 साल के मनई के तू बियाह तय करे जाबो, तब ओका लड़िका मनई कैसे पसंद आए जाऊ? अपने हिसाब किताब से सेट किस, जहाँ ओकर कांटा सेट भय, तहाँ काम 35 कर दिहिस उ। अब ई कुल गूढ़ बात हियाँ जंगलवा में किहे कौनो फायदा नाई है पांड़े जी। हमरे सब पिछले 5 रोज से हियरी थे कि काव बोल के पीछा छुड़ाई। उ तो आज तू मिल गए हो मौका वारदात पर, तो हमें लागत है कि मामला हल हो जाई। चलो हुआँ सब मनई इकट्ठा बाटे, हुआँ अपन ज्ञान विद्या के बात कराओ। हाँ, तो मने कुछ हम डराई थोड़ा बाय, हुआँ बुलाओ, चाहे लाख 2 लाख मनई इकट्ठा हो जाए, वनहुक सामान्य हम इहै बोला। चलो, चलो, चलो। हे बाबू, तू हमार मेहररुआ हमें वापिस कइ दियो। जैसे तोहार बियाहवा हम तय किहे रहन, तैसे अजुओ हम करे के तैयार रहन, बकिर तू हमार मेहररुआ हमें वापिस कइ दियो भैया। इतना बड़ा जुल्म न करो हमरे साथे, नाहीं हम बेगाना होइ जाब। अब देखो यस है काका, पहली बात तो ई कि उ तोहार मेहरारू होबे न करे। वैसे मैं ब्याह कर चुका हूँ, वो हमारी मेहरारू होइ गई है, उसको हमने कागज पुर्जा पे दस्तखत कइके गरगवाही दइके तब किया है। कच्चा काम निकोलू नाई किहिन है। तब ई बात तो तू कहब एकदम छोड़ दियो कि तोहार मेहरारू हुए, जब रही तब रही। और दूसरी, ई हमरे मुहारे के ऊपर रोज रोज पंचायत करना बंद कर दियो, नाई तो निकोलू के देही इतना जांगर है कि 10-15 जने से अकेले निपट सकत हैं। अभी तो तू जबरदस्ती बतुआत बाटे निकोलू भैया, हाँ? जैसे तोहरे देही में जांगर है तो तू केहू के रहा ही न देबो। ई कवन तरीका तू इख्तियार कियो? इनका बताओ, बुजुर्ग दूसर अवस्था चलत बा, ये 50 से कम तो नाही होइहैं उम्र में। अब इनका मेहरारू ऐसी अवस्था में लइके भाग ठाड़ भयो है तू, कि इनका दूसर बियाह होए कौनो गुंजाइश है या नहीं बा। तब ये हाल में ये बेचारे कहाँ चला जाए? इनके बारे में तुहें कुछ सोचे के चाही कि नहीं सोचे के चाही? मने हम पिछले 44 साल से रणापा खेइत है, उ तोहरे नाई बिलगान तनिका भर। अब इनके चले है तू दुहाई दौड़ाई, जस है जवन हो चुका है तवन अब न बदल पाई। हमारी मेहरारू को हम किसी भी कीमत पर केहू दूसरे के हवाले नहीं कर पाऊंगा। जो कहना साफ कह दिया है। और रोज रोज जो ई तमाशा हमरे मुहारे करबो तो हम दुआ जने जाए थाने पेश हो जाब, इनका जमानत न हो जाब, का बताई देत है। अरे नाही निकोलू भाई, रिसिहा न परो, एमहन रिसिहा परे वाला कौनो बतकही हइये नाही है। ऐसा घमंडी बाऊ तोहार बियाहवा करे के आजो तैयार है। तू इनका मेहररुआ यन्हे सौंप दियो और जैसे तोहार बियाहवा तय तमाम भय बा वही से कई लियो चलि के। यन्हे बेचारू का ना बेगाना कर डारो तू एकदम से। बेगाना हो चाहे दीवाना हो, हमसे कौनो मतलब नहीं है उसे। अब उहै जवन बतिया हम कहन रहा, उहै सही ठहरी अंत मा। जैसा काका यस है कि बियाह गवन के उम्र अवस्था होत है, 20 साल से लइके 25-26 साल के अंदर आदमी के बियाह होइ जाए के चाही, जवन कि प्रकृति का नियम है। अब आजकल के जुग जमाना मनई एका कुल सोचते नहीं, खिलाफत में चले जात है। तो तू बुढ़ापा में केहू के बियाह तय करे जाबोई, तब तेका वही उम्र अवस्था के हिसाब से आदमी पसंद आई। निकोलू भैया के वह हाल भय, 44 साल के ये रहे, अब बताओ तो 50 के इनके ये बुढ़ऊ बाटे, तब वह 44-45 साल के इनके बूढ़ा रही होइहैं। दोनों जने में हिसाब किताब बैठ गए, अब अपन लइके भाग ठाड़ भए। यमहन केहू गलती नाई है। निकोलू भैया के आवश्यकता पूर होइ गए, अब वन्हे बहुत ढेर छेड़े छाड़े काम हइये नाई है। महन सिवाय नुकसान के फायदा न मिली केहू का। यह बतिया तो हम समझाइत है पिछले 5 रोज से इनका, लेकिन ये कुछ समझ ही नाई तैयार बाटे। भाई साहब, बियाहवा तुहैं करहिन क रहा तो अपने बिटियवा क बियाहवा तू 30 साल के पहिलन कै डारे होतो बाबू, तब काहे क ई समस्या तोहरे सामने पेश होत? हैं? ऐसा अगर उमिर अवस्था रहते निपटाए दे होतो, तो न एतना उमिर अवस्था क मनई तुहैं हेरे क परत, और न ई कुल झगसा रायता फैलत। गलती कुल मिलाए के तोहार बाय, तो भैया गलती करबो तो ओकर खामियाजा भोगे क परी। अभी रोज दौड़ दौड़ हमरे गाँव में आओ ना, काहे से कि बेइज्जती बहुत होत है। ठीक बा, हम तब जात हन। अब जबरदस्ती थोड़ा कुछ तुमसे कई मिली, लेकिन भगवान देखत हैं, वह बराबर सजा देहैं एकर। हम चूक जाब, काहे से हमरे इतना बल पौरुख नाई है, लेकिन विधाता नाई चुकिहैं। और जब तक एका अपने आँखी हम देख नाई लेब, तब तक हमार परान नाई निकरी। हम सराप देहे जाइत है तुहैं। हाँ, तो सराप के बाद हियाँ हमरे मोहरा ठाड़ होइके न दियो, जहाँ देख हो तहाँ दियो जाए के, ठीक है? आपन परिवार संभाल पइबे न किहिन, चले हैं नौटंकी बतवाए। जाओ हियाँ से, जाओ, जाओ। ए भैया, हमसे बहुत ढेर बदतमीजी और बदसलूकी करे के प्रयास न किहो, का जाने रहो। काहे से हमरे कई रिश्तेदार पुलिस विभाग में बाटे, दरोगा, एसपी, कप्तान। हम जाइत तो है, लेकिन वन्हैं लइके आइब भर जरूर। तोहैं ऐसा सियतिन में हम आपन मेहरारू लइके नाहीं जाए देब, का जाने रहो। हाँ, ठीक है, जाओ, जाओ, जेका मन कहे तेका बुला ले आओ। से हमार कहब तो ई रहा कि बहुत ढेर जब बम्बर न फैले तो जाए ठीक रहा। अब मेहररुआ से तो हाथ धोइन चुका हौ, ओकरे पीछे रुपया पैसा और न गर्द कर दियो तू घमंडी बाबू। जाओ प्रेम से कट जाए, ये 50 बीतिन गए बाय, 10, 15, 20 साल और तोहार जिंदगी है, तब का खट्टी काहे इतना ज्यादा झंखत हो तू? नहीं, कवन बात तोरे सब बतुआत हो यार, हाँ? अबहीं तक जवानी रहा, जौनी मेर बिताएन, तौनी मेर बीता। गाढ़ समय तो अब आवत बाय। अब वो जौन हमार बुढ़ापा रहा, जौने खत्ती आदमी बियाह गवन करत है, तौने पर यहाँ ये हमें बताओ, बेगाना कइ दीन है, ओकरे ऊपर से कहत संतोष करो, ना करब एका हम। बतिया तुहूँ ठीक है कहत है घमंडी भैया, लेकिन अब का बताई, कुछ समझ में नाहीं आवत है। जैसे निकुअलू और तू, दुआ जने यक्का मेर के मनई बाटे, जतना तकलीफ हुआ। अरे जीजी, का हुआ है? बहुत उदास लाग रही हो, हैं? का बताई बिटिया, जब ते बड़उआ के शादी करी है, वही की जौन दुलहिन आई है, वो पूरा घर खोपड़ी पर उठाए घूमा करत है, हमरी एक नाई चलन देत है। दुनिया भरे की कथा, दुनिया भरे की बातें, हाय हमार दिमाग खा जाती है। और अत्ते हेन टेन मार हाथ है, का बताई, जैसे अप्सरा हुए, एकदम लाली टिकुली लगा के 24 घंटा मेकअप करा करत है, हमरी एक नाई चलन देत है बिटिया, अहि के मारे हमार चोला परेशान है। अरे या तो बात सही है जीजी, आजकल के धिरिया अउते आवत पूरा हुक्माना जमावन लगती हैं, एक नाई चलन देती हैं सासुन की, और सासुन की बिचारिन की का गलती है? वह तो उनके भले के लिए कहती हैं, लेकिन उनका लागत है वह उन पर रोब जनौती हैं, तबहीं तो। अरे का बताई, 8 बजे तक सोवत है, वही के बाद उठ के तुरंतै नहाई है, वही के बाद में यहाँ डायरेक्ट मेकअप करन लागत है। अब मेकअप करे के बाद में यहाँ अगर बिटिया हमरी चाय वाय बना दिए तो दई देती है, तो तुरंतै बकर बकर मारे के पी लेती है, और वही के बाद में यहाँ फिर वही का सुर सुर सोवत चाहिए। अरे हाँ जा जीजी, सही बात है, आजकल की धिरिया बहुत ही हरमिनी है। अम्मा, टट्टी नहीं आ रही है। आए, का करी? अरे बिटिया, थोड़ा सा जोर लगाओ, थोड़ा सा जोर लगाओ, वही निकली है। कोई बात नहीं, आराम से ऐसे बैठा हुआ, अब वहीं आ गई है बाहर। नहीं आ रही है अम्मा, बहुत तेज से ताकत लगा रहे हैं, तब ऊपर निकल नहीं रही है। हम सोच नहीं का अम्मा। अरे ना बिटिया, थोड़ी देर और बैठो, आराम से आ गई है। तो जीजी का सोचा हो, आगे उनके साथे का करी हो? वह तो तुम्हार जीना हराम कर दे है, वह तो बे 4 दिन पहले आई है, तब इतना लक्षण काटे है, और वह जब तुम्हारे सामने ऐसे आई है, तो का हुई है? अरे बिटिया, कुछ होए, हम तो अपन चूल्हा फुकना लेके अलग रहिबे, अलग बनइबे और सुकून से खइबे। हमका रोज रोज का नछिंदर नहीं बर्दाश्त है। हम भैया दुई रोटी बनइबे और बुढ़ई बुढ़वा आराम से खइबे और उनके सामने चाहे जो कुछ होए, नचंदी नाचे चाहे जो करें, हमसे नहीं मतलब है। हाँ जीजी, यह बात सही है तुम्हारी, अलग रहो और सुकून से रहो, उनका रहन दो जैसे मर्जी रह रही है। आजकल के जमाना बहुत खराब है, सबसे पहले बुढ़वा बुढ़ियन के यहाँ अलग कर देती हैं, और इससे बढ़िया तुम अपने मन से मिल जाओ तो ज्यादा बढ़िया है। हाँ, या तो बात सही है, तुरंते अपने मन से हुई जाओ तो बहुत अच्छी बात है, नहीं तो आजकल की बहुरिया वैसे निकाल के फेंक देती हैं। अम्मा, हमरे टट्टी नाहीं आ रही है, सोच ले अम्मा। अरे बिटिया, बैठ तो 1 मिनट के लिए, मारे अम्मा अम्मा कर रही है, लगा ताकत थोड़ी देर पे। चलो अच्छा बहिनी, होई गई होए तो चला जाए, हुआं देखी चल के, नचिंदन तो काटे है हुई है। चलो जीजी, ठीक है, चलो बिटिया सोच लो, जल्दी चला जाए। हाँ जीजी, हम सोचे ले रहे हैं, जल्दी चला जाए, हमरे घर में।